सुनो। ए घसीटा का घर कौन सा है? वाह, हुआँ घसीटे के घर है। ये भैया, ये कौन सा गाँव है भैया? देखो, कितना धूल है, मिट्टी है, गंदगी है। हाँ, कैसा जगह है, कैसा गाँव है, यहाँ पर कैसे लोग रहते हैं यहाँ पर, बताओ। कोई है? हेलो? अब ये को हो चिल्लात अतनी जोर से? ये घसीटा के घर है? हाँ मैडम जी, घसीटा घर होए। मालिक ना आए, मालिक साहब ना आए घर पर, मालिक गए काम पे हैं। मालिक? ये कौन सा मालिक है? साफ करो। ए नौकरवा पता नहीं कहाँ मरत, अभी दिखाई नहीं दिहिस। बताओ, पेड़ में आग लगा हुआ है, वो पता नहीं कहाँ है, नहीं दिखाई देते। जाओ, उनको बुला के ले आओ। अच्छा ठीक है मैडम जी, जाइथे बुला लेके आइथे मालिक साहब का। मालिक, ओ मालिक, वो आवा घर पर बुला का। अबे हमरे पेड़ में आग लगा है और कुछ लेके आयो खाए पिए वाला? अरे मालिक, साले नहीं के। अरे मालिक साहब, तुम बहुत आवत, तुझे मुक्का मार अरे दिया। कुछ खाए पिए वाला लेके आओ, तब कुछ बात बताओ हमसे। खाए पिए वाला? हाँ। कहाँ? अरे पेड़ में आग लगा हुआ है। का हमका बता रहा हो कि खाए पिए वाला लावे खाए? तो ऐसे मुँह कान ले आए, देखिए काम है। देखा तो कि आपके मालिक काम कर रहे हैं, सुबह से काम में जुटे हुए हैं, अब तुमका दिखाई नहीं देते। अरे मालिक। भूखे प्यासे हुई हैं। अरे मालिक, हमार ड्यूटी खाली लगा रहो घर में, घर देखे खातिर। अच्छा बता, का बात बोल, हैं? अरे मालिक, कोई आवा है घरे, बुलावत है तुमका। हमका बुलावा? हाँ, तुमका बुलावत है। अरे मालिक, का है, का अपना सोचत का है हम? अरे यार, वो सोच में ही पड़े क्या, हमका को याद कर लीस यार। अरे मालिक, चलो तुम घरे तो पहले चलो। भाई, हाँ? सुन जल्दी से, जल्दी जल्दी साफ के क्या हम देखी कौन आया हमको बुलाने के लिए। हाँ? ठीक है? क्या मालिक का हम ले ली? चलो। आज पहली बार ऐसा अच्छा काम करे हो कम से कम। हाँ, मालिक। हाँ। उ साहब भाग गए, हमका दोनों फंसाए गए। हम उसी घूम के आते हैं और तुम इधर से जाना, ठीक है? हाँ, ठीक है, मालिक साहब। कि हमें नजर वजर ना लगे। ठीक है, हाँ, ठीक हम है। कायदे से आते हैं घूम के। का मालिक? मैडम जी, 2 मिनट रुकिए, मालिक वीआईपी गेट से आ रहे हैं। हाँ, वीआईपी गेट? गाँव में कौन सा वीआईपी गेट? देखो। अरे, तू दरवाजा खोल। अच्छा, ठीक है मालिक साहब, दरवाजा खोली थे, आइए। अरे, नमस्ते मैडम। नमस्ते। अरे, कैसे दर्शन दिया गया, बतावा जाए? एक बात बताओ। हाँ। बिजली का बिल कितना दिन से जमा नहीं किया? बिजली के बिल जमा होत है? भाई मालिक, जो लाइट जलावा तो क्या पैसा नहीं जमा करी हो का? अच्छा, लाइट। हाँ, हाँ, लाइट। हाँ, हाँ। तुम बिजली का तो हम कही कौन बिजली तुम बताई दियो, हम कही गउँवा वाली बिजली बताई दियो। सही बात है मालिक। हाँ, कै महीना का है, कितना है? बहुत दिन तो, 1 साल से नहीं जमा किया। 1 साल हो गया? मैं मालिक यार, कितना हुआ हमारा? अरे लगभग 10-20 हजार तो होगा। 10-20 हजार रुपए। अरे बताओ, इतना रुपया हो गया है, हम कहाँ से लाइके देबे? अरे मैडम जी, आप टेंशन न करो, आप जाइए और हम तुमको एक फौरी 1 लाख रुपए जमा करेंगे। 1 लाख रुपया कमा लेते हो? ये कैसे? आप कितना कमाती हो? हैं? हाँ। मेरा सरकारी नौकरी है, 30 हजार रुपया महीना कमाती हूँ। बस मैडम, इतना ही, 30 हजार रुपया? इससे ज्यादा मैं अपने नौकर का देता हूँ 1 लाख रुपए, उसको महीने पे हम खाली देते हैं। ये पूरा फसल जितना गोभी वोभी सब पूरा ही हमारा। अब आप बताती हो कि ये कहाँ से जमा करोगे? अब पूरा गोभी लगा, वो आलू लगा दिया है, और इधर देखो पूरा सरसों का लगा दिया है, पूरा हार जितना पूरा गाँव से हमरे चौहद्दी में आता है मैडम। ये सबका मालिक मैं हूँ, सबका मालिक हूँ। अब आप 30 हजार रुपये बताई दियो, आप अपने आप को पता नहीं क्या बता रहे हो, इतना तो अपने नौकर का जाए, नौकर से पूछ लो। हाँ, 1 लाख रुपये। हाँ मैडम जी, हाँ, 1 लाख रुपया मालिक हम इनका दे देते हैं। वो तो जानता है कि आप मालिक हैं, लेकिन अपना खेत का काम तो हमको शर्म तो है नहीं, हम अपना खुद काम कर लीथन और एक ठो लगाया है नहीं। पता मालिक हमरा कितने बड़े भले इंसान है, बताओ, हमसे ना काम करावत, खुद काम कर लेत। हाँ? कितना रुपया कमाते हो? हाँ, मैडम नीचे पे ही रही, खड़ी थी। सही बात है मालिक साहब, मैडम जी कहाँ गायब होगी? अरे यार, एक विलुप्त हो गई। लाख रुपया महीना मिलेगा। अरे मैडम जी, यहाँ पे आइए काम करे। अरे हाँ मालिक साहब जी, मैडम जी अपने खेतवा में काम करे आइगी। ये कहाँ पर फेंकना है? हमारा नौकर है, इससे आप बात कर लीजिए। और हमें नौकरी पर रख लीजिए। ठीक है, ठीक है, जो हमारा ये नौकर कहेगा वो हो जाएगा, आपका काम हो जाएगा। मैं जा रहा हूँ रूम पे, ठीक है? हम रूम पे जा रहा हूँ। अच्छा, ठीक है। और मैडम से बात करके देखो, इनको भी लगा देना, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ।